80 चुटकी 90 ताल, रगड़ के खैनी मुँह में डाल, ओहो, तो फिर खैनी का देख कमाल। ई बनवरिया हमसे एतना काम करवावत है और अपने यहर वहर खाली चक्कर मारत है, काम करे के ना कहो। सुबेरवा के 1 घंटा हम लेट का आयन, यह जुनिया दुपहर होइ गए। कहत है सुबेरवा के जौन लेट आ रहे हो, उहू क संतिया 1 घंटा कइ के जाओ, तब्बे छुट्टी दियब। का रे सुखवा सारे, तैं दिनों में कौआले का? सब रात में कौआला और तैं दिन में कौआत है? नाही बनवारी भइया, हम तो आपन काम करित है चुपचाप। लागत है बनवरिया सारे कनवा बड़े तेज है, एतना धीरे धीरे बोलेन तब्बो सुन लिहिस लागत है। तनिक हथवा जल्दी चलाओ, एतने देर में तो हम आधा खेत काट के गिराए दिहे होइत। लुसरे लुसरे काउ काटत हो, तनिक जल्दी जल्दी काटो। बनवारी भइया, सुबेरवे से जब से आ हन, जब से कटते तो हन, तनिक भर हम बैठ के आरामो नहीं करे हन कि आराम कइ लिहे होई। दुइ चार मजदूरा और रख लिहे होते बनवारी भइया, तो आजे काट के कुल धनवा होइ गा होत। आज सुबेरवा क जब हम आवत रहेन हसुआ हसुआ लइके घरा से तहार धनवा काटे, तो दखिनहा मिली रहिन रहिया में। दखिनहा कहत रहिन कि केहू काटे ओटे क हो तो बताओ, हमहूँ आज खाली हन। ललको इहे बतिया कहत रहिन, कहे होते तो हम लिया ला होई दुनो जने के। का रे सुखवा सारे, वनरे काव काटे खत्ती कहत रहिन, मने धनवे आए कटतिन कि कुछ और कटतिन वनरे? अरे बनवारी भइया, तू तो उल्टे समझा लो, जब वनरे अउतिन तो धनवे कटतिन और काव कटतिन वनरे। अच्छा बनवारी भइया, सुबेरवा से एक्को गिलास पनियो नाहीं पूछ्या हो, कम से कम तमकुइया तो एक बीरा खवाई दियो, जौन बनावत हो वही में से। का रे सुखवा सारे, तैं गउँवा के बजरिया से 5-10 रुपया के तमाकू नाहीं मंगाए पावे ले? जब हम्मे देखे ले बनाए के खाई ला, तब्बे तैं माँगे ले हमसे। का करी बनवारी भइया, हम तो रखे रहेन चुनौटी, चुनौटी रखे रहेन, बस एक दिना हमरे लाग मैदान, गएन तलबवा में मैदान करे, बस अगवा ले थैलिया में रखे रहेन, बस तलबवे में गिर गए हमार चुनौटिया। वही दिन से हम चुनौटी रखबे नहीं करेन आपन। अच्छा ठीक है, तनिक जल्दी जल्दी हथवा चलाओ, जल्दी जल्दी काटो धनवा। कहो झिनकुआ के पापा, धनवा कुछ काट्यो कि खाली तमकुइया बनावत हो? आ रहे दे तमकुइया बाद में बनायो, बाद में खायो। आई खाना लाहन, आ तुहू आ सुखे भइया चलो खाइ ल्यो खानवा पहिले। देखो तो झिनकुआ के पापा, सुखे भइया कौन हाल बा है, भूख प्यास के नाते एकदम से मुलझुलात है। आ तुहें इतना नहीं चिंता है कि इतना टाइम होइ गए, लाओ छुट्टी दे दे, जाई घर खानवा खाए आवे। तुहें का लागत है कि मजूरा रखे हो तो दिना भर काम करिहे, तोहर नौकर हुआ का दिना भर काम करिहे? आ मजूरन के टाइम से खाना पानी कुल चाही, आ तोहरे खेते में जे करी ओकर ना चाह ना पानी ना कुछ देबो तो उन्हरे कैसे काम करिहे? ई के नाते तोहरे खेतों में केहू नाहीं आवेला कमाओ करे। अरे झिनकुआ के माई, हम पैसा नाहीं दीत है का? पैसा नाहीं दीत है ये पचन के, मजूरी करे आवत है तो? सुना, सुना झिनकुआ के पापा, खाली पैसा ही नाहीं रहता। अरे जे मजूरा रखत है तो खाली पैसा थोड़ा देत है। अरे वन्हन का चाय पानी, गुटखा तमाकू कुल देत है। ई नाहीं कि मजूरा रख लियन, पैसा दे दियन तो उन्हन का बेचारे दिना भर से काम करवाई या भूखे मार डारी। अरे बड़की भौजी, जे एक बीरा तमाकू माँगे पे नाहीं खियावत है, उ पानी दाना कहाँ से पियाई? नाहीं, नाहीं, इनका आदतिये ही है मेर का है, इन शुरुए से ऐसा है। अब बहुत समकट्टा आदमी है। अइसन है झिनकुआ क अम्मा, जब मजूरी करे में एतना फायदा है, अरे सुबेरे नाश्ता पानी, पान, बीड़ी, सिगरेट कुल मिली, तो एक काम कर, आज धनवा आपन कट जाता है, बिहान से चल दूसरे के हमरहू मजूरी करा जाए, कम से कम अपने घर के कुल रसनवा तो बचा रही। देखत हिउ बड़की भौजी, केतना बनवारी भइया दिमाग लगावत हैं, देखत हिउ। अपने घर के काम तो कइ नहीं पावत ह, हगि मारत ह, करत करत। अब इतना धान है, अभी सुबेरे से नहीं कहा कि ला मिल के कटवाई ले। आ चलत ह मजूरी करे, मजूरी कइ पइया। तोहरे गाड़ी में भसट की तू मजूरी कइ पइबो? देख भाई, कुल चीज तो ठीक है, लेकिन केहू के सामने हमार बेइज्जती ना करा करते हैं। जाने थे कि गउँवा में हमार केतना इज्जत है, केतना बोलबाला है। हाँ, हाँ, जानित हन तोहार गउँवा में केतना जय जयकार होत है। तोहार आदतिया बहुत नीक नाई है, इही के नाते तोहार जय जयकार होत है। अच्छा सुखे भइया, अब बहुत टाइम होइ गए, अब जाओ घरे, जाओ खाना वाना खा लियो, 2-3 घंटा आराम कर लियो, तब अस्थिर में आयो। अरे बड़की भौजी, आज तू ना आ होतिउ यतने जुनिया, तो आज हम्मे लागत रहा कि बनवारी भइया सझवो तक नाई छुट्टी दियत हैं। सुखऊ सारे, हमहीं तक नाई बात निकरत रहा तोहरे एतना, अपने भौजी के देख के तोरहू बहुत बात निकरे लाग। अच्छा सुखे भइया, जाओ, तू जाओ, पोती। अच्छा, तो एक बात बता, ई खनवा ते का करे खत्ती ला है? खनवा निकाल के देबे परुवस के खाए खत्ती कि खाली बतिये से ते पेट भरबे? अच्छा, ई बताओ, खनवा अगहिया निकाल दी कुकुर कौवा खाए खत्तिन का? अबिन देखी तन तमाकू मला तो ओका खाए पी लेबो तब तो का बोलते खनवा खाबो। अच्छा, चुपचाप चलो, खनवा खा लो, निकाली तो है, ओकरे बाद जौन मर्जी करो। चलो, खा लो खनवा, हम जाई घरे।